बगिया में आई बहार हो अमवा के महीना, बगिया में आई बहार हो अमवा के महीना, चले पछुआही बयार हो गरमी के महीना, चले पछुआही बयार हो गरमी के महीना। झोपन के झोपा हो अमवा फरे हैं, झोपन के झोपा हो अमवा फरे हैं, एक एक बोरी में 10-10 लदे हैं, एक एक बोरी में 10-10 लदे हैं। झोपन के झोपा हो अमवा फरे हैं, एक एक बोरी में 10-10 लदे हैं। नीचे लटक गई डार हो अमवा के महीना, नीचे लटक गई डार हो अमवा के महीना। बगिया में आई बहार हो अमवा के महीना, चले पछुआही बयार हो अमवा के महीना। बहिनी, आज जात हई अपने ससुरारी। अब्बे हमार मनसेधू अउते होइहें हमें लियावे। तनी अपने मनसेधू से कह देई कि हमें तो लियावे आवत हैं, लेकिन खाली हाथे ना अइहें, कुछ लइ दइ के अइहें। देखी कहाँ तक पहुँचिन हमार मनसेधू, तनी फोनवा कइ के कह देई। हेलो, का हो, कहाँ तक पहुँचेउ? इहे चौराहवा तक पहुँचा हई। काहे, का होइ गए? कहत हई आयो तो खाली हाथे ना आयो, कुछ लइ दइ के आयो। आम के सीजन चलते बा, तनी आम उम लइ लिहो, मिठाई उठाई लइ लिहो, ताकि हमार भौजैया ई ना कह सके कि हमार नंदोवा आइन तो खाली हाथे आइन। अउर देखो, तुहें बताए देत हई, अमवा लिहो तनी बढ़िया बढ़िया, बड़का बड़का लिहो, भले 2 पैसा ज्यादा लग जाए। काहे कि पैसवे सब कुछ नाहीं होत है, इज्जतियो देखे के होत है। अच्छा, लइ दइ के आइब, तुहें हमरे ऊपर भरोसा ना बा? भरोसा बा, तनी चेताए देत हई, याद दियाए देत हई। काहे कि तू अपने ससुरारी आवत है, लइ दइ के अइबो, तोहार बड़ाई तो होबे करी, तोहरे साथे साथे हमरो बड़ाई होई। अउर एक बतिया कहा के तुहें भुलाई गे, आवे लागेउ ना, तनी हमरे लिए चार ठो समोसा लेते आओ। अच्छा ठीक बा, उहो लाए देब। अउर कुछ लावे के बा त यही लागे बताए दो, उहो लेते आइब। नाहीं नाहीं, अउर कुछ ना लावे के बा, एतने बहुत बा। अच्छा तो हम फोनवा रखत हई, तनी जल्दिए आयो। बिट्टी, ए बिट्टी, बिट्टी, दमाद आवत हैं तोका लियावे। हाँ माई, आवत हैं तोर दमाद। उनसे कह दिए है, आवे लागो बढ़िया बढ़िया आम लइ लिहो, मिठाई लइ लिहो, ताकि भौजैया हम्मे ताना ना मार सके कि नंदोई आइन तो खाली हाथे आइन, कुछ लइके अइबे नाहीं किहिन। यही मारे उनसे कह दिए है, बजरिया से अमवा लिहो, तनी बढ़िया बढ़िया बड़का बड़का लिहो, भले ढेर पैसवा काहे ना लग जाए। का करे उनके पैसा खर्चा करावत है बिट्टी? जब जब अइहें तब तब कुछ न कुछ लइके आवे के पड़ी। अरे घर में कौन कहीं कौनो लड़का पड़का हैं, सब तो सयान होइ गहिन। अबे बिना मतलब के हमरे दमाद के 400-500 रुपया खर्चा होइ जाई कि नहीं? कहाँ उनसे कह देई पैसा खर्चा कराए रे माई, उहे जब पहुँचावे आए रहिन तब पैसा खर्चा किए रहिन, अब आने आवत हैं तब पैसा खर्चा करत हैं। अपने ससुरारी आवत हैं तो खर्चा करिहें नहीं। हमसे कहत हैं कि अपने नैहर के धन नाहीं छोड़े के चाही, तो हमहीं काहे छोड़ी? जब ससुरारी आवत है तो खर्चा करो। जानत है माई, भौजी हमसे कहत रहिन, "बहिनी तनी नंदोई से कह दियो, कुछ लइ दइ के अइहें।" त हमहू कहे, "ए भौजी, जब उ आवत हिन न त कहियो खाली हाथ ना अउतिन, लइ दइ के आवत हिन।" अच्छा बिट्टी, उ कुल बतिया छोड़, पहिले ई बताओ, दमाद आवत हइन, पतोहिया से कहि के का बनवाई? बनवाए दे ना पूड़ी पनीर के सब्जी, अगर पैसा ना होए तो कोहड़ा के सब्जी और परेठा बनवाए दे। काहे बिट्टी, पनीरिये बनवाइब, हमरे बिटिया के खुशी में हमार खुशी है। जात हई पतोहिया से कह दे पूड़ी और पनीर के सब्जी बनाई दे। जब तक उ अटवा सान के पुड़िया उड़िया बनाई तब तक हम जाके बजरिया से पनीरिया लइके चली आइब। देखत हउ बहिनी, हमार माई आज केतनी खुश बा, काहे कि उनके दमाद आवत हइन, यही से कहत हइन जब तक माई हइन तबे तक नैहर बा। आज माई बा तब न एतनी खुश बाटी, जब माई ना रही तब के देखी हम्मे। यही पे बहिनी एक ठो गीत बा, सुनबू? अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए बहिनी, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए बहिनी, एगो माई बिना। अमृत के धार केहू केतनो पियाई, एगो माई बिना। कैसे करेजवा जुड़ाई ए बहिनी, एगो माई बिना। का हो बुढ़ऊ, अमवा का भाव बेचत है? अरे ससुर के नाती, पहिले कायदे के बोले बतियाए सीखो, तब मोल भाव करो। हम तुहें बुढ़ऊ देखात हई? तोहार बार ओर पक गए, आम से ज्यादा तुही चुई गए हो, तो तुहें बुढ़ऊ ना का जवान कहिब? कैसन कैसन मनई हमरे दुकनिया पे आवा करत हिन। अरे बुढ़ऊ, अमवा केतना कई के देत है, हम्मे बतइबो? जाए में हम्मे देरी होत बा। देखो, 70 रुपया किलो आम बा, 80 रुपया किलो आम बा और 100 रुपया वाला बा, तो कौन आम तुहें चाही? 20-30 रुपया किलो वाला अमवा तोहरे लगे बा? जब पाकिट में पैसा ना रहत है तो का करे आम लेवे चला आवत हो? लागत बा आम लेवे के मन नाही बा। देखो बुढ़ऊ, पैसा तो हमरे लगा एतना बा कि तोहार पूरा दुकनिये खरीद लेब, लेकिन का करी, जात हई ससुरारी, ओतना महंग का अमवा लइके का करी? एही से ना तुहें कहत हई कि 20-30 रुपया किलो वाला अमवा होए तो हम्मे दे देव। हाँ, बाय ना, सड़ा गला दागी आम लेबो? तुहें अगवे बतावे के चाहत रहा बुढ़ऊ, तोरे लगा उ आम बाय। दे देव, 2 किलो दे देव, चल जाई। ए दुलहिन, दुलहिन। का कहत है अम्मा? ए दुलहिन, हमार दमाद आवत हन बिटिवा के लेवे, तुसे तो बताए रहे हम। हाँ, हाँ, उ तो तू हमसे बताए रहू अम्मा। बहिनी के बिदैया के तैयारिया कुल कइ लिए हयू? तैयारिया त कुल हम कइ लिए है दुलहिन, ई कहत हई दमाद आवत हन, तनी बढ़िया बढ़िया खनवा बनायू। खनवा तो बैठ के बनावत रहे अम्मा, दाल भात, आलू और तरोई के तरकारी। ई का कहत है दुलहिन? हमार दमाद दाल भात आलू तरोई के तरकारी खइहें? का अपने घरा में आलू तरोई के तरकारी नाय खात होइहें? अरे कुछ बढ़िया चीज बनाए खियाओ। दुआरी पे केहू नात रिश्तेदार आए जाथिन तो उन्हें बढ़िया बढ़िया चीज बनाए खियावे के चाही। आ ई तो हमार दमाद आवत हैं, औरो बढ़िया चीज बनाए खियाइबू। तो का बनाई उनके लिए? तू कहे का चाहत है? ई कहत हई कि दमाद के लिए पूड़ी और पनीर के सब्जी बनाए दो। अच्छा, दमाद के लिए पूड़ी और पनीर के सब्जी बनावे कहत है। पनीरिया के पैसवा कहाँ से आई? जात हई ना हम बजरिया से लावे, तू चिंता काहे करत है? अब भले पैसवा निकल आई, काहे कि दमाद के जौन खियावे के बा। जब हम कहित है, "अम्मा, तनी हमरो पनीर खाए के मन कहत बा, एक आध दिन पनीरिया लाए दो, सब्जी बनाए के खाए लिहा जाए," तो का कहत हू, "हमरे पास पैसा कहाँ बा, पनीर के सब्जी खइबू, दाल भात चोखा खाए लेव ना।" अब कहाँ से तोहरे पैसवा निकल आई? अपने दमादे से कह देव, दाल भात आलू तरोई के सब्जी जौन बनाए ही, चुपचाप उहे खाए लेंगे। दुलहिन, काहे गुस्सात है? हमरे दमाद के का ऐसन वैसन समझत हू का? अरे आवत हन, कौनो खाली हाथे ना आवत हन, आम और मिठाई लेके आवत हन। ना होई जौन अमवा मिठइया लेके अइहें, ओका तुही धइ लियो, हम्मे ना दियो। का कहियो अम्मा, नंदोई आम लेके आवत हन? अरे उ कंजूस मनई भला आम लेके अइहें? बिटियावा से फोनवा कइके कहे रहिन है कि ताजा ताजा आम और मिठाई लेके आवत हई। उहे बजरिया से लेत हइन, जब तक उ बजरिया से सब सामान खरीदिहें, तब तक दौड़ के जाके पनीरिया लेके हम चली आइब। तू जाके तब तक आटवा सान के पुड़िया उड़िया छानो ना, हम दौड़ के पनीरिया लेके आवत हई। ज्यादा नाय बनवे के होई, 10-12 पूड़ी बनाए लिहू, खाली दमादे भरे के तो बनवे के बा। हम लोग दाल भात आलू तरोई के तरकारी खियाई लिहा जाई। देखो दुलहिन, बढ़िया बढ़िया बनैबू खियैबू, तोहरे तो नाम होई, कौनो हमार तो नाम होई ना। अपने घरा जइहें, अपने माई से कहिहें कि ससुररिया में गए रहे, हमार सरहजिया बढ़िया बढ़िया बनाए खियाए रही, तो केकर नमवा बाढ़ी, तोहार बाढ़ी कि हमार बाढ़ी? यही मारे न कहत हई कि जाके अपने नंदोई के लिए पूड़ी छान देव और पनीर के सब्जी बनाए देव। ठीक बा, हम जात हई, जल्दी से बजरिया से पनीरिया लेके आवत हई। अरे घरा में केउ बाय? सरहज, ए सरहज, मोटकऊ, ए मोटकऊ, अरे कहाँ बाटिउ सब केहू? ई घर के दमाद आए हैं, स्वागत वागत नहीं करबू? आए गयो, बड़ी देर लगाई दियो आवे में। तो का करी, तू ही तो कहे रहे खाली हाथे ना आयो, मिठाई और आम लेके आयो, तो उहे बजरिया से खरीदे लागे। अब जनबे करत हू बाजार है तो भीड़ तो रहबे करी, तो उहे लेवे में तनी देरी होइ गए। चलो कौनो बात ना है, देर सवेर होई जात है। कहत है अमवा देख के बढ़िया बढ़िया बड़का बड़का लाए है। तू बड़का बड़का में पड़ी है, सबसे महंग के आम लइके आए है, 100 रुपया किलो वाला। तू जौन कहियो हमसे लावे कहियो है, तोहार बतिया कौनो हम काटे है? जौन जौन कहियो तौन तौन लइके आए है। भला हमार मेहरारू कहे हम लाई ना। नंदोई, तू आइ गयो, बड़ा लदा फना आए हो। अरे सरहज, कहियो हम खाली हाथे तोहरे घरे आए हैं? हम जानी थे हमार सरहज उहाँ बाटिन, उनके लिए तो हमें कुछ न कुछ लइके चलही के पड़ी। एकरे पहिले जब इन्हें पहुँचावे खातिर आए रहे, तो तोहरे लिए 5 रुपया के बिस्कुटवा लइके ना आए रहे। अब कियो बिस्कुटवा लइके आए हो का? अरे नाही सरहज, आम के सीजन चलत बा, सबसे महंगा वाला आम तोहरे लिए लइके आए है। लाओ नंदोई, अमवा हम्मे दे देओ। काहे नाही, तोहरे ही लिए तो लइके आए है। भौजी, अब तो खुश बाटियो, तुमसे कहे रहे ना, कहियो खाली हाथे ना अउतिन। हाँ, ठीक बा, ठीक बा बहिनी, खनवा बनाए दिए, ले जाए के नंदोई के खियाए देओ। अरे माई रे माई, बड़ा भारी करेजा कइ के नंदोई अमवा लेके आए हैं। ई तो कुल सड़ा बा। लागत बा जौन अमवा खराब होइ जात है, दुकानदरवे बहाए देथिन, उहे अमवा बीन उन के नंदोई लेके आए हैं। केतना गन्हात बा अमवा, ऊहू, बिजबिजान बा। ई अमवा जे खाई बीमारे पड़ जाई। इहे अमवा अपने सरहज के लिए लेके आए हैं। अम्मा, ए अम्मा, अरे ए बूढ़ा, कहाँ बाटू? तनी जल्दी आओ तो। काव कहत है दुलहिन? दमाद खाना खात हैं, उहे बैठ के तनी बोलत बतियात रहे। कहा दुलहिन, काव कहत है उ? काव कहा के भाई, ये समनवा तो रखा बा, देख लेव, तोहार दमाद काव लेके आहिन। ई तो आम है दुलहिन, तूसे हम कहे रहे ना कि हमार दमाद आम लेके अइहैं। देखो आम उम लेके आइन कि नाही? हम तो तूसे अगवे कहे रहे दुलहिन कि खनवा बढ़िया बढ़िया बनाए के खियाए देव, ना होई हमार दमाद जौन अमवा लइहैं उ तुही खाए लिहू, ती अमवा लइया तुही खा लेव, एहमे से केहू के देवे उवे के नाय बाय। तोहरे दमाद के हम बढ़िया बढ़िया बनाए खियाए, और ओकरे बदले ये सड़ा गला हम आम खाइब? ई लइया के अमवा तुही माई बिटिया खाए नावत जाओ, हम्मे नाय खाए के बा। हम तो अगवे जानत रहे कि जौन मनई 5 रुपया के बिस्कुट लेके ससुरारी आवे, उ इतना महंग के आम लेके अइहैं। अरे एक नंबर के कंजूस हैं, ये सड़ा गला आम लाए के बगदाए दिहिन। अरे दुलहिन, इतना महंग के आम बिकात बा कि मनई तरस जात बा खाए के, और हमार दमाद लेके अइबो किन तो कहत है सड़ा गला लेके आहिन। अरे जेहरियन अमवा सड़ा बा वहरियन काट के निकाल देव, बढ़िया वहरियन खाए जाओ। ई अमवा न अम्मा तुही काट के खाए लेव, हम तो ऐसा आम कहियो ना खाए और ना खाइब। अब तू कहाँ चल दिहू दुलहिन? जाए के देख ले तोहार दमाद खनवा खा लीन के बहिन खाते हैं, ना होई दुई ठू अमवा इहे दे दे, वहू खाए लेइहैं।